अबे नहाए के। 9 दिन बूढ़ी कैसे रहबू उपास हो, 9 दिन बूढ़ी कैसे रहबू उपास। आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार हो। ए, उठ बे, उठ, कोचिंग नहीं चल बे का? उठ। बस गंद भाई, उठ। जाते हैं। उठ, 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 उठ। कै बज गया यार? उठ बे, दादा, उठ, हम जाते हैं। अबे बर्तनो धोवे का है, का धोवे ना गया? हम जाते हैं। बर्तन धोए दे। मर के मुसुकी काटा जानी चुसुकी, मर के मुसुकी काटा जानी चुसुकी। सुन ली बालम जी फरिया के हमरो बात, मानब नाही। भूख प्यास तो सह न सकाता, छठ के परब मत। अब तू का करे हियाँ आ गया? अब निकल रहा हियाँ से। लैट्रिन करे आए। अब पहले हम जाबे। हाँ। चला ला। सबसे पहले उठा है। लाइन नहीं। निकर। निकर, खोल। खोल, खोल, खोल। खोल, खोल। खोल, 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 खोल। घुस गया, अरे राम रे। घुस, घुस, घुस गया तू। हाँ? अरे माई रे। दुआरा पर अपना पोखरी खोनाइब हो, पोखरी के आरी। आ गइल फागुन मस्त महीना, आ गइल फागुन मस्त महीना। आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार। उठबे यार, केन्नो सोवत है यार, भैंसा है एकदम, एकदम बैल है। नहीं तो यार, कोचिंगो जाए के है भाई यार। हाँ, तो कई बजे तक देखल नहीं है? अरे यार, बहुत, 8 बजे। और बतावा। ठीक है। ठीक सोया है। कब? हम सोए लिए उठे 5:30 बजे। कहाँ भाई, सोए के रह देखे। हाँ, तो उसी बाद में सोए, सबसे पहले उठे। तो लैट्रिन कहने खोलत रहा 10 घंटा। कह ले कि अरे घुसल रहे, निकल रहे आराम से, फोन आ गया, बल्लात रहे। लैट्रिन घुस के फोन बतलावत। हाँ। मतलब, और चाहे पिछला वाला हगिन मारे, जौन गेटे खड़ा है। हो जाते। एकदम, का बताई तो कहूँ। तो? कहो। का बा यार? तू कह दी मारा था, बर्तन धोए करे, हाँ? अरे, बहुत नींद आवे है यार। तोरे नींदे आवे रहे, लैट्रिन घुसा रहे तो पहले की जाए, घुस गया, हम लाइन लगा रहे। अरे, ई ऐसी सीखा कुछ, ई 4 बजे उठ गया। अरे, हम ना घुसा तो से पहले ना हग मारी पैंट होए। हग मारता, हम चला घरे बताऊ के, कह देब, इनके साथे रहिए हैं, ना बर्तन धोइए, ना खाना बनाइए, सब हमें करी, हमें सब जिम्मेदारी है। पेट बहुत तेज खराब हो गया पेट यार। खराब हो गया। खान सोवे, खान हाँ, सोवे। बस, समझ में आवत है। और तोरे पार्टनर कहाँ गए ना? आवत है। आवत है? वो हम देखत है, आए, इनसे बतलात था, तू इनके टाइम पास करता, इनका कहता कि अपने रूम में, अब नहीं, इनका जगावा चला, बर्तन वर्तन धो दे। चला, धो दे, धो दे। धोता नहीं, धो नहीं। धो दे। धो नहीं। हटा। तू रहा जा, हम धो देबे। दे। चला। अब लेके। चला, जल्दी का धोवा और कोचिंग हो जाएगा, ये दिमाग ना खराब हाँ यार, कोचिंग हो जाएगा। और सब है उठा भाई। एक लात मारा, हमें उठाई सब का खाना यार, बनाई, रोज देखा, बर्तन देखा अरे यार। यार, ये फिसलता है। गिरी जाए। वो धो चला, दिमाग ना खराब कर। भाई, वो हमारे यार गिरे। तू का हम माजा दे, तू धोए रहा, हाँ? आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार हो। सोनपुर के मेलावा में धनिया हेरइली हो। मर के मुसुकी काटा जानी चुसुकी, मर के मुसुकी काटा जानी चुसुकी। 9 दिन बूढ़ी कैसे रहबू उपास हो, 9 दिन बूढ़ी कैसे रहबू। आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार हो। गौरा कलसुपवा लिहले बरती पुकारे हो लाल। दुआरा पर अपना पोखरी खोनाइब हो, पोखरी। एक दिन भूखला पर टांग देबू सास हो, 9 दिन बूढ़ी कैसे रहबू उपास। आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार। पोखरी खोनाइब हो। भूख प्यास तो सह न सकाता, छठ के परब मत। गौरा कलसुपवा लिहले बर ई का बर्तनवा माजे थे, हमेशा मोबाइलिया ले रहा था। मोबाइलिया ले रहा, चल अब घरे बतउबे, जो मोबाइल रोज मोबाइल चलावत है, पढ़े वाले नहीं, कैसे पढ़बे? बताया यार। हम पढ़ाओ, पापा से बतउबे। हमेशा मोबाइल, हमेशा मोबाइल, हमेशा सोवत की उठत की, ई तोहरे मोबाइलिया रहे, जो तुम्हें टाइम देखे रहे सवेरे। हाँ। रख देबे हर जगह, मोबाइल सब टूटी जाए और बतउबे, टेंशन ना ले। चला, तैयार हो जा। चला ना, हाँ। चलो नहा। हियाँ ना उतारा भाई, बाथरूम में चला। चला, हम उतारा। लेकिन हमका पहले तू नहावे के नहीं? हम नहावे न करबै से यार। नहाए के हम गंधैले रहबे। जी ना, जा। हम एक एक हफ्ता कै बज गए बा? दिन ना नहाए। तू गंधैला है, ये है तो नहावे का? हम चलते हैं सोवे तब हम जाना। हम जाते जा, ठीक है? जाते। अरे यार, सब नोट ले, ठीक है, जाते हैं। रुक। फिर सोई जाता है? हाँ? हम कहे देखा थे, हम तो जब, अब जाते उठा रहे, बताई देते हैं। नहाए ली जल्दी बताई, उतार नहावे न करी, हमेशा गंधैले रहा था। नहाए ली तो। आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार हो। अबे नहाए क्या? उठ, चल ना का कोचिंग, उठ। का नहाए क्या? अबे फिर से हमको नींद लगी है। चलो जल्दी तैयार हो, अरे। 4 घंटा लगाया। अबे नहाए क्या, ये सोते हैं, दिमाग खराब करे आए हैं बहुत ज्यादा। चल तैयार हो। मुँह कहाँ जाता है? उधर, यह कपड़ा टंगा है। चला, चला, पहने जल्दी। समझे? पहनबे? 1 घंटा नहाबे ना कबे? कबे? जा नहा गया पहले। ना नहाबा। अब आज के बाद बताओ दे पापा। कोचिंग का देर हो अब चले फोन करो, अब चले तुरंते फोन लगाओ, कहते, "ई ना नहा, ना बर्तन धो, ना खाना बनावा, आराम से राजा की तरह बैठे रहा, तो होटल समझ ले बैठे।" कोचिंग देर हो। चलो, हम आज के बाद खाना बनाओ, हम चलाओ ते घरे खुदे। अपन अकेले रहा, अपन बनावे खाए तो समझे। कोचिंग के देर होती है। देर होती है इनका। कपड़ा वपड़ा पहना जल्दी ना, देर हो जावे। देर, अब हमका देर होती है, नहा तो ये 7 बज गया, 7:30 कोचिंग ही वहाँ समझ में आ जाई। बहुत गरमात है यार। गरमात है? हाँ। तो का करे गरमात है? ऐसे बनियानी में चला चली का? जाता नहीं, वहाँ लोग हंसिए और जो लड़कियाँ हैं सब हंसिए, समझ में आ जाई। तोरे बताओ, बताओ। एक के बैग ले चला, हमरो लेके तबिया रख ले। समझा? ले हमरो रख ले, तू रख ले, जल्दी चला। और किताब रखे अपन लगे नहीं, नहीं। सब रख, सब रख। चला। लेकिन जूतवा तो पहनवे नहीं भैया। बहरवा। बहरवा है क्या? हम चप्पल लेने जा, जूता न जा। हम हो चप्पल नहीं करब। मोबाइल मोबाइल ले लेना है। तू तो मोबाइल जिंदगी में तोहार साथ नहीं छूट रहा। मोबाइल, मोबाइल ना छूटे। मोबाइल तोहार जिंदगी में नहीं छूट। चलवा का हमरे बाबू मरिए का? आवा। चलवा। चलवा। चलवा मार दे। आँख क मारत बाड़ा हमरा के बीच बाजार हो। दुआरा पर अपना पोखरी खोनाइब हो, पोखरी के आरी।